तोहार हिम्मत के साथ बा? छोड़ दो काका, अब गलती ना होई। अरे बाप, देहिया टूटा जात है एकदम। अरे दादा, वाह रे बुढ़ापा। लाओ बिटिया, कइ दी फोनवा, चली आवे, ना हम मरि जाबे। हेलो। हाँ, नमस्ते बप्पा। नमस्ते बहिनी, कहत रहेन चली अउतिउ घरा तनी भर। का भा बप्पा? अरे हमरे कालरा बहुत तेज धरे, बुखार है। हाँ, तो दवाई वाई नहीं लाए रहे हो? कहाँ जाई बहिनी दवाई लिए, अकेले जानत हिउ नाई चल पउतेन उतना। गउँवा में के केहू कहि दिए रहा, ले अउतिन। अब उ जमाना नाई रह गए बहिनी भलाई वाला कि सभे सुन लेहैं, केउ नाई काम में आवत है अब। अब का करी बप्पा, 10-15 दिन के बाद हमार पेपर हुए वाला है। अरे तो बहिनी चली आओ, हियें से पेपरवा दे दियो, तैयारी वैयारी हियें कइ लियो। हाँ ठीक है बप्पा, हम कइ लीत है। ठीक है, तब आयो तो दवाइयो लिहा आयो। हाँ हाँ ठीक है, ठीक, हम लेके आइत है दवाई वाई। ठीक है। अरे बाप हो, चलो आवत ही, कम से कम कुछ छुट्टी तो मिला। आधे घंटे से खड़े हैं, लेकिन हमारे यहाँ कोई साधन ही नहीं मिल रहा। पूरा इंडिया बदल गया है, लेकिन हमारा गांव नहीं बदला है। अब क्या करें, इतना दूर हम पैदल भी नहीं जा सकते हैं। हे भैया, सुनिए। का हो मैडम जी? हमारे घर तक ड्रॉप कर दीजिए। कहाँ घर है आपका? अरे, ये आगे है, चलो हम बताते हैं। बैठो। कोई साधन ही नहीं मिलता है। साधन नाहीं चलत है रोडे पे, यहाँ बहुत कमै आवत जात है। हाँ, तो आधे घंटे से इंतजार कर रहे हैं, नहीं मिल रहा है। कहाँ से आवा गा है? लखनऊ से आए हैं। अच्छा, लखनऊ से आई है। हाँ। ठीक है, तोरे पप्पा का नाम है? चार्जर। चार्जर नाम है। चार्जर काका के बिटिया तो ना हुओ? हाँ, हाँ, उन्हीं के बिटिया हुई। ओहो, लखनऊ पढ़ावत रही तुमका ना? हाँ, हाँ, लखनऊ ही। बदल गई एकदम, चेहरा वेहरा नाहीं मिलत है पहिले के। अरे चलो, हमारे घर तक छोड़ दीजिए आप। चलो छोड़ दिया, और का। उतरो। आप मेरा घर भी जानते हैं? अरे हम घरे नाहीं, तुहूँ के यहाँ जानित है, लेकिन रस्तों में पहचान नाहीं पाएन। कौन है? हम आपको नहीं पहचान रहे हैं। अरे हमार नाम खदियरू है। अच्छा, खदियरू भैया। हाँ। हाँ, आप भी बदल गए हैं। बिचवा में हम सऊदी चला गए ना। अच्छा, अच्छा। काका तुका लखनऊ भेज दिन पढ़ाई करती। हाँ, भेज दिए हैं। तो बदल गए कुल, ज्यादा खान की गई थी लागत है। अरे, अब शहर में रहो तो बदलाव तो आएगा ही। अच्छा, अच्छा, कौनो बात ना है। कहाँ है काका? पता नहीं अभी कहाँ मिले। हाँ। ठीक, हम जा रहे हैं, हाँ? ठीक है, ठीक है, जाओ। अरे राम हो। नमस्ते बप्पा। नमस्ते बिटिया, आई गयू? हाँ, आ गए हैं। तबीयत कैसा है बप्पा? ठीक ना है बच्चा। अरे, दवा भी नहीं ला पाए हैं। ई का बा बच्चा, का कहत हिउ? अरे, वो दुकान बंद था और बहुत ज्यादा गर्मी था। हे बच्चा, एक बात कही? हाँ। अब आई गई है घरा तो अवधिये बोलो, हमरे नाई समझ में आवत है हिंदी, थोड़े कम समझित है। बप्पा, आपको गर्व होना चाहिए कि आपकी लड़की पढ़ी लिखी है। बच्चा, गर्व तो होता है, हम बताई? हाँ। जब गउँवा वाले मिला करें तो उनसे अवधी नाय, हाँ, अंग्रेजी में झारो। हाँ। तब और हमें गर्व होई, लेकिन हमसे बच्चा अवधी में बोला करो। अच्छा, ठीक है बप्पा, कौनो बात नहीं है। ठीक है। तो बप्पा, दवैया कैसे लाई? दवैया बच्चा केउ मिले नाय है, तुहू नाय लाई, कवन मेर चली? हम बताई ना, हाँ। जौन अपने गउँवा का खदियरू भैया नाई है? वह सुनिहैं नाय बच्चा, बतिया मान लियो। अरे बहुत अच्छा इंसान हिन बप्पा, हम्मे जानत हो ऑटो ऑटो नाई मिलत रहा, वनही बैठा के घर तक छोड़ के गइन है। अच्छा ठीक है, तो फोनवा कइ के देखो का कहत है। फोनवा करी नहीं तो जाके कहि दी उनके घर ही। ठीक है, चली जाओ, बगलिए घर हो, कितना हाँ, दूर है। ठीक है, दोनों जने साथ हम चला जाओ, ठीक है? ठीक है, तब तक हम आराम करी चल। हाँ, ठीक है, ठीक। अरे दादा। भैया, हेलो। बैठो। भैया, आपसे एक काम था। कौन काम रहा? हमारे पिताजी का तबीयत खराब है, दवा लाना था। तो काका एक्को जबान हम्मे कहबे नाहीं किहिन, नाहीं दवाई ना लाइके दी तुमने हम। तो चल के ले आते। बिल्कुल चलब ले आई। कालरा उनको पकड़ लिया है ना। कौनो दिक्कत ना है, बहुत बढ़िया डॉक्टर जानित है। हाँ ठीक है, तो आप रेडी होकर आइए, तब तक हम तैयार कर देते हैं। तू चलबो सथवा? नहीं, हम नहीं चलेंगे, बप्पा को ले जाना। ठीक है, कौनो दिक्कत ना है, हम हाँ, ठीक, ठीक। गाँव में यहाँ बहुत लड़के हैं, लेकिन केहू से नाय कहिस। वही दिना बैठाए के लाइन है, लागत है हमसे सेट हुआ चाहत ही। ठीक है, जाई थे दवाई लाई थी, ओकरे बाद में देखी थे का होत है आगे। काका! ला रहे हैं भैया, ला रहे हैं। लाओ, रुक जाओ, घुमाई ली गड़िया। ढेर खराब होइ गया तबियतवा। हाँ, ज्यादा खराब है। एक्को जबान काका हम्मे कहबे नाई किहिन, नहीं तो बोले दवाई लाई दी, चंगा होइ जाते। बैठो काका। आराम से बैठो। देखियो। भैया, आराम से लेकर जाना, ठीक है? धूप बहुत तेज है। ठीक है, ठीक। ऑनलाइन पैसा हम कर देंगे, ठीक है? अरे, कौनो दिक्कत ना है, पैसा आप डालो चाहे ना डालो, आए के हम घरे ले लेब। हाँ, ठीक है। पता नहीं कैसे हमारे पापा काम कर लेते हैं खेत में, हमारे बस की बात तो नहीं है, इससे अच्छा नौकरी ही है। ए! क्या हुआ? तुमसे एक ठो बात करे के रहा। भैया, जो भी बातें करनी है जल्दी करो, क्योंकि धूप बहुत तेज लग रही है। तो चलो छाहे में बतवाई। हाँ, चलो ठीक है, बताइए क्या बात है? ये का करे उखारी हो? अरे, हमारे बप्पा खाने के लिए मांग रहे हैं। अच्छा, सतुआ उतुआ खाबे होइहैं, है ना? हाँ। ठीक है, हम ऊ कहत रहेन हाँ। कि हम तुका पसंद हन? अरे, तो आप में क्या कमी है? अच्छे तो लग रहे हो। कौनो कमी ना है ना? नहीं, नहीं, कोई कमी नहीं है। मने तुका नीक लागित है? हाँ, पसंद हो, बढ़िया हो, कोई दिक्कत नहीं है। ठीक है, तो और का? तब जाओ, बस इतने पूछे खरती खाली रोकेन ना। अच्छा, ठीक है, कोई बात नहीं, अच्छे लग रहे हो, कोई बात नहीं है। ठीक है, जाओ, हाँ। ठीक। पसंद करत ही यार, काम होइ जाई लागत। हेलो, हाँ पूजा, हाँ ठीक है, आप बताओ कैसे हो? हाँ, आ जाएंगे, 2-4 दिन में आ जाएंगे। ठीक है, ठीक है। कोचिंग जा रही हो क्या? अच्छा, ठीक है, फिर शाम को कॉल करते हैं, हाँ? ठीक है। कहाँ है यार? किचने को लगा केहू से बतुआत ही। अकेले तो ही। काका ना आए लागत है। लाओ, आज प्रेम पत्र दइन दिन है। ये, उठो। क्या है? कही थे कि बुरा तो नाहीं मनबो? अरे बताइए, क्या बुरा मानेंगे? ओ, एक ठो तुका कागज दिया चाहित है। तो दे दीजिए, इसमें क्या दिक्कत है? हम चला जाब तो पढ़ियो आए। काहे, क्या लिखे हैं उसमें? अरे है, ऐसे बात है, जब हम चला जाब तब पढ़ियो। ठीक। अबहीं ना खोलो। देखें क्या लिखे हैं। मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, I love you। रात भर सो नहीं पाते हैं, बहुत याद आती है आपकी। ये मेरा नंबर है, इस पे कॉल करके बात करिए। अच्छा, 2 मिनट तुमसे बात कर लिए तो तुम बहुत वो समझने लगे हो। अभी बताते हैं तुम्हारा, बात करेंगे इनसे, भाड़ में जाए। देखो, प्याज धरा है, कहीं से धई दियो। ए बप्पा। का भवा बहिनी? अरे, जाने नाई है? का? खदियरू जौन नाई है? हाँ, हाँ, गौवा का? हाँ, हम तो जाने ना बड़ा अच्छा आदमी है। तो का भवा, बतइबो? अरे, एक ठो कागज में लइके आ रहे, नंबर वंबर लिख के लइके आ रहे कि हमसे बतुआओ। तो तू लइ ली रहा? लइ लियन, फिर फाड़ के फेंक दिए रहे। बहुत सही करी बिटिया। हाँ। यही सभे जानत नाई हो तू। हाँ। जब हम बीमार रहे, तू नाई रहे हो, हाँ। तब इन्हें सबका गोहरावा जा रहे, तब सुनत नाई रहे। हाँ। और जब से देखे ने तू आई हो, तब से काका, चलो दवाई ले आई। हाँ। तुम्हें बहिनी ई काम करे के, चलो ई कराए देते, ऊ कराए देते। और हमरे कामे ना आवे, बहुत सही करी हो बिटिया। हाँ, तो ये हम यस तस जानत रहे। ठीक है, अब से कहूँ आए तो हमरे लगा बुलाए लाए, उन्हें नहीं मर तो। हाँ, ठीक, हम जाए तो कौनो बहाना से बुला के लेके आई थे, उन्हें मारे खाए। हाँ, ढंग के उन्हें बनाई दी हम, तनी भर बस सही हो जाए। हाँ, ठीक है। ठीक, ठीक। भाई, कौनो जवाब ना आए दे यार, आवत है। हे, हिया का करत है? खड़ा हन। चलो, हमरे घरा चली ना। का होई गयो? कौनो जवाब ना आए दियो तू। अरे दिया, चलो, हमरे बप्पा बुलाइन है तोका। बप्पा तोहार का करे बुलाए? अरे चलो, बुलाइन है। अरे कमवा का है, बतइबो? अरे कुछ शादी वादी की बात है। हैं? हाँ। इजहार किहन ना कि शादी पहले नहीं का? अरे हम कहन तो कहे है तो हम कहन शादी की बात के लिए डायरेक्ट। तो मान गए हैं काका? हाँ। चलो तो कौन दिक्कत है? हाँ, चलो। बप्पा। ले आई बच्चा। हाँ। उठो काका, उठो। बैठो, बैठो। देखो काका, बूढ़ पुरनिया आदमी हो, अकेले संवर सुत कइ ना पइबो। और ज्यादा दान दहेज हमें चाही ना, खाली लड़की विदा कइ दियो बस। ई बताओ, तहार हिम्मत कैसे भवा खदेरू हमरे बिटिया का लव लेटर दिए? हिम्मत का काका, कलम से लिखेन और दइ दिहन। अच्छा, तो ये पकड़ तो बिटिया है, तो बताइए न। हाँ बप्पा, पकड़े ही। अरे दादा रे, पकड़े ही। हिम्मत कैसे भवा? पकड़े। उनका बप्पा कुछ जानता ही ना है। रहे दो काका, छोड़ दो काका। तहार हिम्मत कैसे भवा? छोड़ दो काका, अब गलती ना होई। छोड़ ना, कहो तोहरे बप्पा से हमार बैठत उठत ज्यादा है, एक नाते छोड़ी थे ना, तक तुम्हें तो हम जेल भेजवाई दी। बात सुन लिहो, तू जाने शादी करब, शादी वादी के चक्कर में ना रहो, ठीक है? ये धोखा दिया जात है। हाँ, जाओ। से बियाह कइ दी अपने बिटिया का, हम चली गोबर बउहाई वैसे। चल बहिनी।